वाह रे भैंसासुर, वाह रे भैंसासुर, ये भैंसा सांस लेत है। हे, हे। हाँ, हाँ। के हो भाई, के? के? चल तो बाजार चलो तो। ना, हम, चलो, चल बाजार चले के, चलो। हमें सो, तू जाओ, तू जाओ, तू जाओ, तू जाओ। हमें सोए ले दो, सोए ले दो, तू जाओ। वाह रे मर्द, वाह रे मर्द। जाओ, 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 खेते जाओ तुम। गैर मर्द ले भला। जब कहूँ देस परदेस रहिए, तब का अपने मन में सोचबे कि बड़ा गलती है जौन पठाए हम, कि अब मेहरारू जात अकेल कहाँ जाई, और रहे तो वह है, ना रहे तो वह है, हाँ तब्बो अकेल जाई, ना रहे तब्बो अकेल जाई, गैर मर्दे रे भला ठीक। यह देखो, जब भैंसासुर। मन तो बहुत कुछ कहत है, लेकिन का करी, कुछ कही नाहीं पाइत है, ऐसे कचकचाए के रह जाइत है। मन तो बहुत कुछ कहत है, का करी, तो जियरा मसोस मसोस रह जाइत है खाली बस। घसो। पूछ ली एक चक्कर ऐसे, नहीं तो अब कही कि अकेले चली गई है। ए, तुम जाए अकेले? हाँ, जाओ, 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 मैं सोए दो। आई तो तुका बताई थे। डिस्टर्ब ना करो, डिस्टर्ब ना करो। हाँ भाई, तो तू जाओ। जाओ। अब भाई तो तू औंघा ना, अब आई तो तब बताई थे। रुक जाओ, अब जाई थे। अरे, बाजार जाए कहिस रहा, कुछ कुछ ध्यान है, सोत रहेन, जान नाहीं पाएन है। का कहें वहाँ से हम, हमें ख्याल गए बजरिए, लो, तो फोनवा हमार कहाँ गया? तो फोनवा मिलाई के कहीं कुछ ले आवे। हेलो, हाँ, बजरिया में हो? अरे हाँ, उठ पड़े, हम का करी, अब नींद बहुत तेज लाग रहा है, ऐसे नाहीं परेशान कर, अब नींद की हो चली गई तो। अरे, अरे, रिसियाओ ना, रिसियाओ ना भाई। हाँ, सामान लियो सब। अरे, तू तो अतना जोर रिसियात हो, का बताई हाल हम। सामान लियो सब। अच्छा ठीक है, तो सामान सब लियो, तनी एक चीज हम करके ले आयो। अरे, अब रिसियाओ ना भाई, सोत रहे नींद में, का कहेन हम नाहीं जान पाए हैं। तनी कुछ खाए वाला ले आयो। तनी ले आयो भैया, तनी सोए के उठे ना है तो मना क्या ना करके जीवा फेंक फेंक लागत है। हाँ, तनी से चाट, समोसा, पकौड़ी, बर्गर, सर्गर या कुछ ले आयो तनी। अरे, तू तो रिसियात हो, रिसियाओ ना, ले हो, पक्का? हाँ, हाँ, तब रखी थन, तू रख आओ, हाँ, आओ। हाँ, कही दिहन है भैया, देखो लावत ही कि लौटे नहीं, रिसियान बहुत तेज। हाँ, तनी अब सुकून मिला है, नींद पूर होइगा है तो अब आवत होई कुछ अब खाई मिली। आइ गई हो? अरे भैया, आइ गए। मलकिन, बैठो, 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 बैठो। थक बहुत गई हो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। हम बैठी चाहे ना बैठी, तुझसे मतलब? तू तो हमरे मतलब? अच्छा, तू तो हमरे दिल ही पार करती बिल्कुल। अतना रिसियान हो। जब अकेल मेहरारू पठा दे तो बाजार, तब ना जानत हो, तब ना जानत हो कि तो कपड़ा वार करत हो हमरे ऊपर। मेहरारू करे तो सब कुछ, मर्द करे तो कुछ नहीं। अरे हम कहूँ कहे ना, हाँ, का कही सोई गया ना, हाँ, सोच में का कही ना, तू पता ही नहीं चला कुछ। का कह रही हम? अब तोरो कमवा, कमवा लागी हमसे, तब कह जब सोइत है, कह जब सोइत है। अच्छा, ना, वैसे, वैसे, हाँ, वैसे, हाँ, हाँ, बच्चा, अच्छा, लाओ, खाए वाला लाओ, तनी खाई लो। आह, तनी वहाँ, लो। लाओ। ये का लायो है? ये का लायो है? ये आए खाए वाला हुआ है? ये बताओ, अबके जौन खाए पसंद करिहो कि सुबेरे कि संझा, कौनी जौन खइहो? कौन में खाए पसंद करो? कौनी जौन चाही, बताओ। एहका हमरा बहुत काम रहत है। नहीं भैया, तू ले जाओ, तू ले जाओ, हम ना खाब। कौनी जौन पसंद करिहो, खाब। हम ना खाबे। हम तो जब काम धंधा नाहीं सुनत रहे हो, तभी चप्पलिया जौन पैरन बहुत कमजोर पड़ जात रहा। भैया ना ले, हम ना खाबे, ले जाओ भैया, तू अपन चप्पल ले जाओ तू। हम तो जानी कुछ लाए हुई समोसा पकौड़ी कुछ, ले जाओ, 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 जाओ। अब बोलबे तो मारो जाबे, चुप्पे रहो, नहीं मार खाई जाबे। जब इनका कोनो काम कहबे तब हम सोइत है, हम जागित है, हम ई करित है, हम करित है, हम फलाने थिन, धमाके थिन, तो इनका बर्गर चाउमीन चाही, इनका बर्गर चाउमीन चाही। मुँह देखो इनका खाए वाला जो चटनी बना है। लो, लो, अब सो जाओ, अब सो जाओ। मन तो यह कहत है कि यही चटिया बस घोंको खोस दी। अरे बाप रे, बाप रे। मन तो ये कहत है, लेकिन कुछ बोल नहीं पाई थे बस। चुप सो जाओ अब तू।